का कहन ससुर जी? कलेश? कलेश हम ना करी ससुर जी, तार बिटिया करत है, जो हमका खाना ना देत, पानी ना देत। बतावा, हम अपने आप पानी पी के आइत। अरे बकवास बंद कर बे। अपने दामाद से ऊंची आवाज में बात करता है। ससुर जी, हम तो बिटिया न लाउब, न तोरे खिया आउब। हम थाने दरोगा बोलते हैं। हाँ? का भाई? ओ, ओए। का भैया? कैसे यार, बड़ा सोच में बैठा है यार तू? का बताई यार, टेंशन बहुत बड़ी है हमरे। क्या था के यार? ये जान ले, हमरे सोचे समात ना बा। यार, कौन टेंशन ये है? जानता है यार भैया, एक हफ्ता से कमाने हम। हाँ। दिन रात मेहनत करे, 75 रुपया इकट्ठा कर पाए रहे, उन्हीं से 5 रुपया यार कतौ गिर गए, 70 बची है। अरे तो यार, 70 बची है, 70 ही रखा यार, का दिक्कत ये है? रखे नहीं ना यार। तो? गए ठेका पे, हम कहे एक पाँव दे दे, कहन कि जो ना 75 रुपये दे, हम कहे यार 70 आ ले ले, वो ना लेन यार, लौटा देन हमका वैसे। तो यार, 5 रुपया बिना हियाँ मुँह लटकाए बैठा है तू। और सुना, फिर गए बैंक, कड़ी दुपहरिया में जो ना लाइन लगाए रहे, हम कहे चलते 5 रुपया के उधारो मांगे ना देत रहे, हम कहे चलते लोन ले लेब। हाँ। और मैं गए थे यार, मैनेजर साला गार्ड बोला के मरवा के निकलवा दी। वो काहे का? कुछ ना कहे, 5 रुपये के लोन ले आवत है। यार, तू ऐसे लंठई यार, 5 रुपये के लोन ले सही यार, तू का करे करे हुआ? अरे यार, अब का बताई, 5 रुपये कम पड़ते हैं। अब सब तो जानते हैं, बिना पिए हमारे चलत ना है। एक काम करा। का? भीख मांग ला, 5 मिल जी। भीख मांगे क्यों ना देता? कहता हाथ गोड़ तो सलामत है, जाए कमाई ले। अब इनका ना पता है कि हम जहाँ जाए कमाए, नौकरियो ना देता है क्यों? तो यार, 75 वाली दारू बिना टेंशन आना, चला तोहका बियर पियाई। का हो, का है भैया? बियर यार। बियर यार, पिए तो पी लेते यार, पर जानता है? हाँ। हमरे चाहत ना यार। अरे यार, एक ठी नहीं, दो ठी नहीं, तीन ठी पिया। चला, इतना रिक्वेस्ट करता है, चला चलते हैं। चला आवा। चला। जानता सूरज भाई, का? हम सोचत ही ना कि यार दारू छोड़ दी। अगर हम दारू छोड़ दी ना, तो जानता, मिनटों मिनट में हम गाड़ी और घर बना सकी थी भाई। कैसे बे? अरे यार, इतना रुपया कमाई थी ना हम। साले, अबे 5 रुपया भीख मांगत रहे, ना मिली, कहा था पैसा कमाई थे। यार भैया, वो बात के बात आना है ना। फिर हम सोची थी, का जानता है? का? फिर हम सोचे, जौने ठेका से दारू ले जाई थी, उ हमरे पैसा से कमात है, तो ओके घरे खर्चा चलत है, लड़का बच्चा जियत है, मेहरारू जियत है। तो फिर चला हम मान लीन कि जौन आते दारू दूसर केउ खरीदिस, हम ना खरीदे, तो ओकरे घरे खर्चा चल जाती है। पर जौन हर हफ्ता हमरे खिया कबाड़ी वाला आवत है, पूछत है, "भैया, बोतल ओतल यह है?" अब तू सोचा, उ हमरे खिया बोतल पाए ना, तो ओकरे घरे खर्चा कैसे चले, कैसे ओकर लड़का बच्चा जीहैं? उहो तो जौन आते हमरे भरोसे बैठा है। हम चला मान लीन कि कबाड़ी वाला कबाड़ कतो और से पाई गया, पर जौन दुकानदार चखना नमकीन करे बाटेन दुकान, हेमा बा, हेमा, एक घूंट बा, ले ले। तो जानता है, उनके माल बिचाए ना तो बेचारे न उनके घर परिवार कैसे चले? बात तो एकदम सही कहता यार तू। ये का यार, ये सब सोच के ना हमार दरुइया जौन आते छोड़े के मने ना कहत। अगर हम दारू छोड़ देब तो तीन तीन चार चार मनई के परिवार बेकार होइ जाए, घर बेकार होइ जाए, साले रोड पे आ जइहें, भीख मांगे लगिहें। साले अगर दारू ना छोड़बे ना, हाँ। तो आप परिवार तू खुद रोड पे आई जाबे भीख मांगे। मैं गलत, गलत। अबे ये हाथे में इतना जांगर बा कि दो ईंटा उठाए कतो भी रखब तो 50 रुपये तो कमाई लेब। साले ना, ये बात तो दे, बीड़ी के पैसा दे, दे। अबे भैया, हमरे लगे एको रुपया ना बा। अब भाई, एको ना है ना, ऐसन बात यार, तू हमसे एक हफ्ता बाद मिला, बियर हम तोका पियाउब हम। साला, चौथी बार होइगा तोका पियाए है, चौथी बार। ना, झूठ बोलता है। आज हम तो पहली बार बैठे है, कहा था चौथी बार पियाए है, हैं? अच्छा, वो मटरुआ रहन यार, मटरुआ। हाँ, एका मतलब तोरे चढ़ गया है। के कहे हमरे चढ़ी है यार, वो खड़ा हो सकी थे हम। तू खड़ा होके देखावा। हाँ, देखावा। अरे, देखा, एक बार कही थी, दारू पी के तू सब समझते ना, बेइज्जती करा लेता। ले खींच ले, आप बता बा यार। का कहे बे? खींच ले बे। बक बे, साले पा गोड़ फंसा है जो था घासी में, बतावता हम खींच ले। चल रे भाई। अच्छा, चला ना, ऐसा करा। दो बियर और पियाई जाए, कोटा मा फुल हो जाए भाई, मऊ चली घरे। अबे, पैसा ना। ये आदत ना नीक लागत है हमका। ई तो यार 5 रुपया मेहरारू पर्स से लाए यार। मेहरारू पर्स से? बताओ तोरे मेहरारू पर्स कहाँ बा, हम जाते ले यार, बताओ। मार देबे, बता देते, हट, हट। अड़ा 10 साल नहीं के दरुइयो। जानते बे, पिए के बाद तो हम अपने बापो ना डेराई। जानता ताय कौन बने, बताओ, हम लेके आओ पैसा हम। चला गया हमरे कमरा में। ए बे, रुक, काम करते न, पहले हमार फोन आवता, हम फोन उठाओ, फोन। कैसा सा आवता है बे? कैसा सा है, फोन आवता बे, फोन। रुक, ए ससुर जी, ओहो। हेलो। हेलो। नमस्ते ससुर जी। सब बढ़िया, एकदम ठीक ठाक। का कहें ससुर जी? कलेश? कलेश हम ना करी ससुर जी, तार बिटिया करत है, जो हमका खाना ना देत, पानी ना देत। बतावा, हम अपने आप पानी पी के आई। का कहें ससुर जी? देखे ससुर जी, हम दिन भर काम करी थी, तो संझा की एक पैग मार के घरे आई थी। झूठ बोल रहा है, बियर हमरे साथ पे या हमरे पैसा। ए, चुप, चुप। ससुर जी के हमार बात होती है, तै न बोलबे। नहीं ससुर जी, दोस्त राम दोस्त। हाँ, हाँ ससुर जी, पॉइंट पे आवे पहले। अच्छा, नहीं ससुर, हमार कोनो गलती नहीं ना, ये बतावे, हम दिन भर में 300 रुपया कमाई थी, 200 दारू पी जाई थी, 100 रुपया मेहरारू दी थी। गलत कहा था, 7 दिन में 75 ना खा जा पा रहा। वो बोले ना बे, हमारे ससुर जी की बात होती है, बीच में बोले ना तो। हाँ, हाँ, ससुर जी, पॉइंट पे हमें। हाँ, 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 तो हम ये कहत रहे कि 100 रुपया हम मेहरारू दी थी। हाँ, तो उनका जिम्मेदारी आए ना, घरे के सब्जी लाओ, दाल लाओ, ये सब। हाँ। अरे बकवास बंद कर बे। अपने दिमाग से ऊंची आवाज में बात करता है। ससुर जी, हम ता बिटिया न लाओ, न तोरे खिया आऊ। अरे हम थाने दरोगा बोलते हैं। हाँ? दरोगा बोलते हैं। दरोगा जी? नमस्ते भैया। नमस्ते दरोगा जी। गलती से आप फोन हमरे लगे लगा दिए हैं, गलती से। गलती ना, तोरे खिलाफ FIR भा है। FIR? हाँ। कैसा दरोगा जी? इनके बिटिया परेशान करत है। नहीं दरोगा जी, इनके बिटिया हमका परेशान करके रखे बाटे। आप गलत सुने में, इनके बिटिया हमका परेशान करे बा। चला आवत है भियान। ठीक है दरोगा जी। अबे, कहाँ गए बे? साला छोड़ के चला गा अकेले।